हैं? मोबाइल? बतावा ले, पता ना कौने मनई मोबाइल हियाँ गिरिया। अरे, एक मोबाइल और यहाँ है। अरे, एक मोबाइल और गिर गया है। बतावा ले, तीन तीन मोबाइल गिर। अरे! ठीक है, गाड़ी मिलेगी तो हम बताएंगे आपको, ठीक है, जाओ। ठीक है साहब, काते फोन न देंगे? फोन नहीं मिलेगा, बोल रहा हूँ ना, अभी अंदर करूंगा। बतावा ले, गाड़ियो के मोबाइलियो के। एक ताई कहा थे, लालच बुरी बला होत है। हम तो कहते सत्यम भाई, जिंदगी एकदम शान से जिए के चाही ना। एकदम सही कहा भाई। खर्चा बर्चा करे में कबो पीछे हटाइन करना चाहिए। बिल्कुल। और का यार, देखित बहुत मने कंजूसई करत हन। हम कहत हई एक दिन मर जाए, सब ही रह जाए, कौने बात के कंजूसई करे के चाहिए? बात सही कहत है, एकदम राइट। हम तो कहत हई, हाँ? आओ चला फुल्की आवा, फुल्की खाए लेवा जाए। चला। हम तो कहत हई सत्यम भाई, हाँ? देखा जैसे हमन के देखा खर्चा हम दबाए के करी, खर्चा करे में पीछे ना हटी भाई। हाँ, ये तो है ही यार। कहो भैया, फुल्की कैसे है? 10 के 5। 10 के 5। चला ठीक है, ऐसे करा, 10 रुपये फुल्की खियाई दे और तीन ठे हमका खियाए, दू ठे इनका। कहो, ई बतावा। हाँ भैया। इतनी लंबी लंबी फेंके का होगा, खर्चा करे में ना पिछड़े के चाही, का ना करे के चाही, और हियाँ मतलब 5 रुपये फुल्की खाता है तू। अब यार का करी, 10 ठे रुपये बची है, खाए ले यार, दू ठे तू, तीन ठे हम। तो तीन ठे हम खा ली, दू ठे तू खा लेना सही रहे। पैसवा थमाया यार। बड़ा चुहुट है, और हुआँ फेंकत आ चुहुट इंसान का, अथी का बड़ा बेकार होत है, मरे के बाद का लइ जाइए, तू का लइ जाबे? अरे चला ठीक है भैया, तीन ठे इनका खियाई दे, दू ठे हमका बस। हाँ। खवावा। ओ, इसे यार हम जो ना पैसा खर्चा करे पीछे ना हटी। चुप, बोले जिन ते बस गुड़ न खाए ना, तुरंते मार बता देते ही। तीन ठी फुल्की खवइहे, वही में का होगा, खर्चा करे में पीछे ना हटिहे। तनिस कमे फेंका करे, जब औकात ना रहे खर्चा करे के तो। बोला जिन तू का खिया के धई देत हमार। का ना खवाई बे? भैया, हवा खिया दे तीन ठे। हम ना खाब। अच्छा, खाए ले, खाए ले बे, खाए ले, खाए ले। कहत है बे? हैं? ना हो तो आधी आधी खाए लेवा जाए। हट जा, बताई अब, एको ना देब हम। खा ले, हाँ, हाँ। ले भैया, पैसवा आपे। हम तो कहते बे, फुल्की खाए के मजा आई कि ना? बहुत ढेर खवाए बाटू ना, मजा आई गया। मजा तो आइन गया हो, चाहे बताओ, चाहे ना। हम तो कहते बे, तोहार पेटो भर गयो हो तीन फुल्की में। देखा था? ये का बा बे? एहसान नाहीं कइ दे तीन फुल्की खवाई के, समझे? निकल ला हियाँ से, बस बता देता ही। चला का निकल ली, जहाँ चलत रहे हुआँ ना चलबे। हाँ, चला। अपनो खवावे को तो जोन अटे, तोका कोई ना कहत है। ओ, बेकार आवत या दुइये फुल्की खाए में बे। और का? अरे, ई का होइ गया हो? का भा? अरे भाई, देखा ता, दोस्त को दारू न पिलाने पर दोस्त ने अपने दोस्त की गला काटकर की हत्या। बतावा, कैसे कैसे दोस्त हैं ये दुनिया में। बतावा, दारू न पिए के पाएन, बेचारे के जान से, मतलब मार देहेन। काते प्रेम भाई? हाँ। काते यार, हमारे को पार्टी उधार रहन का, मतलब तोका देख रहन पार्टी ने? हाँ यार, पार्टी देख, ये है, तू नामे ना लेता, पार्टी न दें क्या? जानता, अबहीं चला पार्टी कइ देते ही सब। अरे नाही बे, अबहीं फुल्की खा ली नहीं भाई, पार्टी मजा ना आई। अरे यार देखा, पार्टी हम अबहीं दे देते ही, हम बाद के बाद ना जानी तो बता देते, बाद में कुछ कहा ना जानी, मतलब कहा ना, बता देते ही। ठीक है यार भाई, कैसे अचानक प्लान बना लिया पार्टी दे, कुछ बात हमरे समझ में ना आवत दोस्त। वैसे ना यार, मन कहता है, अब पैसा हो ही गया तो का? ओहो, अब हम समझ गए दोस्त, जोन एकर न्यूजिया पढ़े का। ना है यार। अरे नहीं, अगर न्यूजिया जोन पढ़े ओका देख के डरात हुआ ना। हम ओके डरात ना है। हाँ, ना डराबो ना करे बे, हम हमक दोस्त ना है ना, हम कुछ ना करब, जब तोहरे होए तब पार्टी दे। तब ठीक है, पैसा ना रहन दे, हम देबो ना करे, तो इसने कहा तो रहे। देखा साले का, बदल गया, तुरंते बदला। हम मजाक करत रहे ना, जानता हमारे मजाक करे का आदत जात नहीं ना। हम तो सोचे पार्टी के जुगाड़ होइ गया, अगले एतवार का लइ ले पार्टी। अगले एतवार ना, पता ना कब मिले पैसा, हमका पता ना बा भाई। इहो ना कि नौकरी करते तो ओकर ला खवा पिया देबे। जब नौकरी लागे कबो तो कमाब तो लेके आए, तो पार्टी देहा, ऊ लेहा। हम कब मरिए सास तो कब आए आस, कब तू पउबे नौकरी लायक पार्टी देबे, ऐसी बढ़िया तोहरे पार्टी के भरोसा हम करते नहीं ना। तब ठीक है, भूल जा, फिर पार्टी कैंसिल ना एकदम से। हाँ, चला ठीक है, तनिक हम एक नंबर कइ के आवत ही, बैठा रहा है। ठीक है। अरे रुक जा, कहत ही आवत हाँ बे, हाँ पेशाब करे, बात करावत ही ना। हाँ बस 2 मिनट रुक जा बस। का बाबू? हाँ यार, ले कहत ही हम पार्टी ना दे पाए, फोन आवा दे, बता दे सामान का का लावे के है। तो पार्टी देता है का? हाँ। अरे, हेलो, हाँ भैया, वो कहत ही, एक पेटी बियर और मूंग दाल का एक फाइल नमकीन, हाँ, तो एक डिब्बी सिगरेट और माचिस जिन भुलाया। हाँ, हाँ, ठीक है, लइके पहुँचा बगिया में। चला, ठीक है, रखा। के रहन हो ई दिलखुश मनई? अरे भाई, पता चल जाई। अरे यार, के यार, बताए दे यार, ई छुपा रुस्तम आज निकला एक बैग यार, ई। तोहरे बाबू रहे। का बे साले, हमरे बाबू रहन, तू पहले ना बता पाया? अब का होत है, कहत रहन, टाइम आवे त बात कराए दे, पार्टी पार्टी कहतो रहा, हमके दे दे। अबे साले, तो पार्टी देता है कि हमारा जीव लेता है? साले हरामी, पहले ना बता पाई, अब हम कवन मुँह लइके जाब घरे अपने? बाप हमरे जनता है एकदम हिटलर टाइप के हैं। अब का करी फिर हम बे? का करी हम बे? उ तो अब जल्दी फोन के कह दे मजाक करत रहेन है। मजाक ना है, वो रियल बात रहा। जा साले फंसा दे तू, अब जाई हम अपने बाप का मनाई। जा। अरे ए लौंडे, पहले हियाँ आ। हाँ, हाँ, बाबू। हाँ बाबू, कावा होता है सब? कुछ ना है बाबू, का होता है का? बियर पीबू तू एक पेटी, ससुर के नाती? नाहीं बाबू, तो मजाक करे ही हम। मजाक करत यह, पढ़त लिखत यह, मूंगी के दाल खाबू, उड़द के दाल पेलबू तू, साले नहीं के। अरे। तो का साले तोहरे दिमाग में पत्थर घोर उठा, का हो गया है? कुछ ना भाई बाबू, तो हम मजाक करे हैं थोड़ी। अच्छा, मजाक करू। हाँ। सिगरेट पीबू तू? नाहीं बाबू। बगिया मंगाए के। नाहीं बाबू, हम सिगरेट उगरेट ना पी थी। ना पी तू? नाहीं। जब हम फोनवा लगाए रहे हैं, वो हमार कला अटे। कला ना बाबू, हम तो सोचे जौन अटे, उनके फोन में कहाँ से फोन कर दे, हमरे के करबे ना बे। अच्छा, जानता है? हाँ। जितना दिमाग हम लगाउब ना, अबे काल को पैदा होत ना, सीखा सारे, सीखा होत ना। बाबू महाराज, इन गलती हो गया, आज के बाद गलती कबो ना हो। डंडा ना, ना, डंडा से पीटी था, सारे। बाबू। वो जान लिया। इतना, इतना मान के पैसा खर्चा करे साले, पेपरे में, इम्तिहाने में साले, और तोरे दिमाग पत्थर घोर उठा है। बाबू, बदतमीज का दाव का है। बाबू, आज के बाद ना पियब, तोहार कसम। कान पकड़, आज के बाद गलती न करबे। नाहीं बाबू, कबो न करब। हम कदो सुनी ना, और जो ना तो फालतू, काहे मतलब फर्जी कदो बैठा न देखी तो का। नाहीं बाबू, कतो न बैठब, सीधे घरे आउब, घरे जाब। मारे आ साले हमार जूब जा ले आ। असल ला, एक चीज और। का बाबू? साइकिल उठा ला, ले चला जा। हुआँ, अरे, बुआ हियाँ प्याज के बेरा रखी है उतार के। ठीक है बाबू, जाते पर साइकिल से जा, देर लागे, हम तो कहते गाड़िया लेके चला जाई। गाड़ी में तेल खत्म है। बाबू डरा ले, पैसा बा। ले आ पैसा। हाँ। हाँ, तो जा, भाग के जा जल्दी। ठीक है बाबू, जाते। अब हुआँ रुके जिन, तुरंत चला भाई, बता देते ही। नहीं बाबू, रुकब ना, हम चला हुआ, इतना दिमाग आए हमरे। हाँ, जा भाग के जा जल्दी। ससुर मारे है, नाक कटावत यहाँ है। हैं? मोबाइल? बतावा ले, पता ना कौने मनई मोबाइल हियाँ गिरिया। अरे, एक मोबाइल और यहाँ है। अरे, एक मोबाइल और गिरिया है। बतावा ले, तीन तीन मोबाइल गिरी मिली हमका। अगर हमका पता होत ना, ये रास्ता मोबाइल मिलत गिरी ना, तो रोज आवत जाई। बतावा ले, वो सब चलत यहाँ एकदम मस्त। बतावा, आज हम अमीर होइ गए। बतावा, फ्री में बाबू हमरे पियाज के बेहन लहाए लेन, हम तीन तीन मोबाइल लहाए लेन। अरे, हमार गड़िया का होइ गए? यही खड़ी कइ गए रहे। ए भैया, हे, हियाँ बता। का दे भैया, हमार गाड़ी देखे है? गाड़ी हियाँ तो यार हबे ना रहा भाई, जाता ही कुछ अरे नहीं भैया यार, हम यहाँ पे गाड़ी खड़ी कइ गए रहे यार। नाही यार, हम आवत ही गाड़ी हियाँ हबे ना रही। अरे यार भैया, का बात करता यार, ये तीन ठे फोन गिरे रहन यार। तीन फोन? हाँ यार, ऐसे गिरे रहन, हम कहे उठाए ले, उतने में देखा था यार हमार तो यार तीन फोन पाई गया यार। अरे दे दे भैया। अरे नहीं यार, हमार गाड़ी हेराई है, बतावता। हम फोन दे दे भैया, 200-400 ले ले, लेकिन दे दे फोन। अरे नहीं यार, हमार गाड़ी बतावा कहाँ गए यार? गाड़ी हियाँ हबे ना रही यार, तो कहाँ जाएगा? अरे नहीं यार भैया, हम ये खड़ी कइ गए यार, हमरे याद है। हियाँ खड़ी करे रहे? हाँ। हियाँ गाड़ी तो ना है ना यार। यार लेकिन फोन यार दे दे भाई, एक ही फोन दे दे। अरे नहीं यार, पगला यार, का यार? अच्छा बताओ, यहाँ थाना कहाँ पड़े? थाना पड़े यहीं बगले चौकी है, जा। अरे भाई, अब का बताई, हमार मोबाइल, गाड़ी चोरी होइ गई। दरोगा साहब, नमस्ते। नमस्ते। दरोगा साहब, हमार गाड़ी चोरी होइ गई। गाड़ी चोरी हो गई? हाँ, हाँ, दरोगा साहब। कैसे? साहब, जात रहे बुआ के यहाँ पियाजी के बेरन लावे। हाँ। एक के चकरोटे पे तीन ठे मोबाइल गिरी रही, उहे उठावे के चक्कर में हमार गाड़ी चोरी होइ गई। अच्छा, तुम फोन उठा रहे थे वहाँ से? हाँ साहब, ये तीनों फोन आया। अच्छा, चलो ठीक है, फोन यहीं पे रख दो और अपना नाम पता बता दो। जिसका फोन होगा वो लेने आएगा थाने में, तो तुम्हारी गाड़ी लेके आएगा, यहीं पे पकड़ लूंगा उसे। अरे साहेब, का पता है आपका जेके फोनवा उहे हमार गाड़ी चोराए बा, और केउ ना चोरा सकत? बात तो सही कह रहे हो। तो साहेब, फोनवा हम पाई, तीनों फोनवा हम रख ले। एक मिनट, फोन चोरी का है ना? नाहीं साहेब, परुआ पाए, चोरी के ना बा। हाँ, तो चोरी का ही हुआ। ज्यादा बोलोगे ना तो अंदर कर दूंगा, बता दे रहा हूँ। बताओ, बोले, गाड़ियों नाम बताओ अपना। साहेब, प्रेम। प्रेम। तीन मोबाइल पाए हो, हाँ? हाँ साहेब। तीन फोन चोरी किए। चोरी ना कही साहेब, परुआ पाई, कह दे, बताइए आपका। हाँ, वो चोरी ही हुआ, किसी का गिरा होगा तो। अरे साहेब, बताओ, अब गाड़ियों का हमारा फोन हो गए। अच्छा, गाड़ी नंबर बताओ। गाड़ी नंबर यूपी 72 हाँ। सीबी 3063। हाँ, चलो ठीक है, गाड़ी मिलेगी तो हम बताएंगे आपको, ठीक है? जाओ। ठीक है साहेब, काते फोन ना देंगे? फोन नहीं मिलेगा, बोल रहा हूँ ना, अभी अंदर करूंगा। बाबा वाली गाड़ियों के मोबाइल जो एक ताई कहा थे, लालच बुरी बला होत है। हवलदार, ये मोबाइल ले जाओ, अंदर जमा करो।